जय राम भैया। जय राम भैया, ठीक है। जय राम, और हो? ठीक है? हाँ, ठीक बा। अरे ससुरऊ जो आटे, कह हम देखे यही, देखे यही। हाँ। तो लिया चला गए दूसरे गाँव में। एक आदमी बैठे। एक आदमी बैठे। अच्छा, ससुर लेके चला गए दूसरे गाँव में। वो माने खदेरे भागत चला आए। कौने गाँव घर है भैया? अरे जो बगलिया है तोरे, कौन गाँव है? हमरे गाँव ये बाटे बगल का कहत है पटखौली है। हाँ, वही कौनो गाँव रहन है। हाँ। अरे यार, हम तबो ना जान पाएन हैं। पता ना सारे के देखा, पूछा उसे। कहो। आए हमका, हम भुलाइ गए हैं। हाँ। हाँ। अरे तो सुबेरे चला होते ना। सुबेरे तो चली तो हम कहे जाई मिले आई ना तोसी। ढेर दिन हो गया। ठीक है, आइए। ये है यार, तोका से हम चिन्हतो नाहीं, नहीं चिन्हत, नहीं पता नहीं कहाँ से आया है यार। अरे चिन्हत ना है यार। अरे तोहरे जहाँ बहिनी कीन आया है, वही नहीं खींच तो आए ही। ना, हम चिन्हत ना है, हुआं से ना आया है। अरे यार, वही से आए ही, कहीं जाए भाई के रच्चे हाल चाल ले ले है आज। ना, हुआं से आए ना आया। चला आए, तई चेकिंग नुकिंग लगी रही, वहीं फंस गए, रात होइ गई। तई बीड़ी उड़ी पियते तो आहे? हाँ, बा, बा। हाँ, दे बीड़िया। अरे, कहाँ घसोरे है यार? ले, ले, बीड़िया बा। चलो, बहुत ठंडी लागत है। हाँ। तहूँ पीबे बे? हम ना पिए। चला, ठीक है। का बा हो? अरे जरिए यार। अब वो बीड़ी ना पीते हमका लागत है। नहीं, बहुत पीत बीड़ी उड़ी। हाँ। ले पकड़ा, तू पीबे कि नहीं? हम पी रहे थे बहनों। और मलकिन ना देखाती है तोहरे? सब नैहरे गए। नैहरे गए हैं? लड़की वड़की कहाँ है? सब गए हैं। सब? मतलब तू ही अकेल हबो? अकेले। तब तो बढ़िया है, हमहू सब आइ गया ही। हाँ। साथव रहे ने? मगर यार सब कुछ ठीक है, मगर ई सारे के काम शंका लागत बा। अब भाई सब दूर हो जाए, शंको तो है। हाँ। हाँ, बताओ तही ने, रुका। कौन बीड़ी है यार? ये बहराइच के। बहुत तेज लागत है। हाँ। और बताओ, खाना वाना खाया? बस खाना वाना खाए के रेडी रहे, जात रहे, लेटाइन जात रहे। तो है? हाँ। खाए पिए है ये, आप सोए खबे तो का? हाँ। तो चीन्हत हो तो इनका चीन्हत है कि नहीं? एका ना चीन्हत है। चीन्हत हमहू के ना आया हा। ना तू इन चीन्हत है, ना इन चीन्हत है। अरे जो है तोरे बहरी खिए से आए ही हमसे। वो से नहीं आया। हाँ यार, वही से आए। मेरे को ना हमका शंका लागत है दोनों जने के ऊपर। चला बेहोश हो गया है, चला लूट लेवा जाए। रुक जा, सारी बीड़िया खतम कैली तब। चल। अरे, हम कहाँ जाता है? फिर से ओकर लगे जाता है। अरे, सारी भाई, जाग जाए। ये छूट आए बे, रुक। अरे ना भाई, जाग जाए यार, भाई, मार खाए हुई। सार, पहले बीड़ी ले ली तो। चलो, भाग। आओ चाचा, आओ चाचा, इतना ठंडी पड़ता है, शीत पड़ता है, चला घरे में। उठ बे, रोज रोज दारू पी लेते हैं। उठ बे, उठ बे। अरे कहाँ का, कहाँ का, कहाँ का? के है? अबे उतरी ना का, केकर हेरता है? बैठ। दुमिला आ रहे सारे न। कहे न हम तोरे बहिनी और खिए से घर के बगल के सावत ही। तो सारे बीड़ी पे न, पता ना जेबियन से का निकाले, मुँह में डाले, सारे फूंक देन, हम बेहोश होइ गए। हमार देखा था कपड़वा, लोअरवा, मोबाइलियो, वोबाइलियो, पैसे वैसे सब लइके चला गया। सब लइके चला गया? सब लइके चला गया। कहाँ के रहे बताएन नहीं? अब बताएन बहिनिया खिए से आवत ही तोहरे का बगलिए से। हम चिन्हतो ना रहे सारन का। का कन सारन सब देखत था, सब उठा के लेके चला गए। सुना, अगर केहू भी रात बिरात अगर रिश्तेदार आवे, अगर चिन्हत है तो ठीक है, अगर ना चिन्हत है तो उनका दरवाजे बैठे जिन दे, हाँ? हाँ, यही सूचना जान ला, सबका बता दे, पूरे गाँव में, आरी बगल सबका। ठीक है, मैं हम तो देखा था एकदम पेलाइ गए, मैं पैसे कौड़ी सब छोड़ के लेके चले गए, मोबाइल वोबाइल, कपड़ो तक सारे ना बचे, नहीं एक ही जना पहने रहिए, सारे छोड़े हैं। चड्डिये बा कि उहो निकाल लगे? चड्डिया उड्डिया सब निकाल लगे, ये चड्ढो पहना देन सारे जना, इज्जत बची है ना सर, बहुत बेइज्जत हो जाए, सब उठा लगे सारे। और कुछ पछोत ना करे हैं? ना, कुछ ना करे हैं। ऐसे जा देखा, अगर दिखाए सारे दू लौंडा, हाँ, उनका तुरंत बताए। ठीक है, चलो मैं बता।